सरिया रे में। हाँ। सब भाग जा, सब भाग जा, हम अकेले भाग जा सब। हाँ, भैया, दारू पिया था। अरे भाई रे। हाँ, समझ में आ रहा है। पिया था, ले ले दारू, यहाँ कुल बंद करने वाली ना आवत है तू। अरे। ये भैंस गोरू पियरा, वो कुछ बास आ नाय, बलाए के नाय, केवल दिन भर पिए पिए के चक्कर में रहे। अब हे जइहीं, कका के लियाए लेहीं, बस पिए पहुँच जइहीं। और उनकरे कोनो कामे धंधा, कोनो फिकिर नाय। आज चाहे जहाँ होइहीं, चलब देखब ना, उहीं सरियारन में हमरे रोज जाथन कका सरियारन पियत हन ना, उहीं सरियारन में आज इहीं झरुए न झरुए लायो नाहीं, हुमचर धर के ना लतियाए, इहीं झरुए झरुए लायत कहीं आज उनकर कुल दारू पियब निकल जाए। बौराइ गए ना, आज जे जे उनके संगे पियत हो, तेके तेके लात खाए आज। आज उहीं पकड़ के उहीं सबके मारब। उनके कुछ चेत ओत बा है, कुल पी खाए, कुल बेचत बिकिनत धरे। गोबर काढ़ ले, तब चली सरियारे में देखी। गोबर काढ़ के एक ओरी कई देइत पहिले। समझ में ना आउते कुछ नैन है। चलत है आज उन्हें उहीं खुनरब, आज सबके पकड़ के उहीं लतियाउब। आज जे जे पियत होए तेके तेके हम बताउब नगद के ने। चलत है कुचिया लइ ले, कुचिया लइ के जाबन है बताओ। चलत है कुची उची लइ ले तब चली आज ही। अरे वहाँ का तक मरत है, बैठा है घामे में तो हूँ। अरे बच्ची, आओ, यहीं बैठ यार, देखत है हमार की पतोहिया खाए डाले की भैंस। और का? ठीक बा बच्ची, है पतोहिया देखत है। हाँ, अरे का? का कहा था, का हुआ? पतगोभिया भैंस खाए डाले, कब कहा था पतगोभिया भैंस खाए डाले? भैंस नाहीं, साँड़ तो रहा, साँड़ खाए होए। अब का बताई, है ना, देखत है, बाँस रख के बान्ही ना हमरे घरा वाले। कहा था ये तो साँड़ फाड़ खाए लगे, बुढ़ाए गए, तू झूठे अटक के आए यहाँ खेते में बैठा है। अच्छा, अब कुल छोड़, अब तक खाए डाले बा, ये बताओ, कहाँ जा आए है, कोनो काम बा? कहा था, का जाना है? हाँ। आज मन कहा था, चलता दारू वारू पी जाए जाने। अरे तू यही में तो तोहे हेरी थे, कब से हेरत रहे, कलो लिया रे, तू ना दिखाना। ए, ई घरे थे, हम दिना रतिया पता घरे न कहाँ बैठा है। घर आई है यार। का ते है बसवा बांध देता तो सड़वा कि नहीं आवत। अब छोड़ा, लिया है दरिया ना, चलाओ, चल, चल। चला लइके आई है इधर घर में रखे। क्यों रे? यार, काल मार खाई गया रहे, इतनी मारे रही हमरे। हाँ? और कहीं ना तो यार चोरी से आई हमके कका के संगे पिए, वहीं ऐश करबे, फिर चल, घरे न जा, छोड़ ठीक है? अब, हाँ, चल। चला जाना, चल। लिया ही पिया तो हम ऐश करा जाना। रुका। हाँ। तू यही सरियरवा में रहा, हम लइके आवत है। अरे बच्ची कहाँ रखे, देखात तो नहीं है। अरे तो हम रह गया, लंठे बुढ़ाई गया, समझ नहीं आवत है। अरे हम कहीं ले जाए बच्चे। अरे हम कहते भूसम गाड़े ही एक मिनट देर को नाते जाना है। हम लइके आवत है, तू चला ही बैठे सरियरे में छुप के बैठे, जाना है। कहाँ बैठी? यही सरियरवा पे ही चौकवा बैठे था ना, हम लइके आवत है, ठीक है ना? तुरंते हम लइके आवत है, ठीक बा? ठीक बा, तू बैठे रहा, आवत है लेके। अच्छा। अरे, दरुइया क्या? अरे, दरुइया नहीं, मग्गा है। अरे, मग्गा पी जाए जाना। अरे, अरे बच्ची। अरे, क्यों ऐसा है? जाना। तो अच्छा, हाँ। तू दूसर मजा आए कि नहीं? अरे बच्ची, एकदम नंबर एक था। दारू नहीं, बियर है। है, वही है बच्ची। फ्रिज में रखे रहे जाना है। बुला, चल, चल। का दे चिखना जो कुछ पानी नहीं। लेकर बच्ची। अरे, अब एक जने और आते पानी लेके ही ने। चलो, चल। रिश्तेदार आई हैं। ठीक। नंबर एक पिएला है, गजेड़ी है। ठीक बा, ठीक। मार लेके आवत हुई पानी। ठीक। उन्हां से मंगाए हम कि चल सरियारे मावा। लाओ, पानी है, हाय है, का की है, पिए ही बिना आइन बाटे। लाओ, लेके आई है, बच्ची पनिया लेके आई है। बनाओ, रख बच्ची, रख। बैठा, बैठा रिश्तेदार, बैठा। ले बच्ची बना, बना। अरे, चा जाना है? हाँ, बच्ची। जा, पनिया बताया, रच्चे, रच्चे, अब बियर है, बहुत तेज चढ़ता है। इनमें इंग्लिश मिला है, जाना है? ज्यादा डाल दे बच्ची। तू नंबर एक पिएला है, हम ना जानी। हाँ, तभी तक बच्ची ज्यादा डाल। बताया अच्छा। और डाल, और डाल, और डाल। बस कर, बस कर, बस कर, बस। बच्ची, बच्ची। हाँ। तू पिया का बच्ची? अरे तू पूछ के नहीं कम हो रहा। तो है बताए का नंबर एक पिएला है मैं। हाँ बच्ची। जाना है? चल। पनियर कढ़ाई ज्यादा हो जाए, वहाँ लुढ़क भुड़क जाइए यही। अरे नहीं यार। चले? आओ। अरे बताया। बंद कर बच्ची। चले अपना? का दी चाय हम ऐसे पी लेंगे डायरेक्ट। हाँ? आवा चेस मिलाई ले चावा। चेस। हाँ। क्यों रे? का बच्चा? कैनी चढ़ गई क्या? बासा चढ़ गई का ना? हम तो सर कैनी चढ़ गई। बच्ची, बहुत कड़ी दारू। छोलत की जात का? अरे चा, एकर नाम किंगफिशर है, समझे? देखा? मजा आवत हो रिश्तेदार? एकदम। हाँ? झकास। अरे, और दी क्या? नहीं, नहीं, नहीं। अरे, हम जुठाए नाहीं, ऊपर से पिए है, पी ला, ला, रचकौल, ला। अरे ला, लुढ़ुक जावत हम बोलेरो से पहुंचा। एक राउर लेबा और ला। ए बच्ची, बस कर, बस। ला, तू चाहे बस कर, बस कर। आज तोरे खेते में साँड़ ना आएगी, समझे? अरे बच्ची, हमरे घरा वाली ना, बच्ची, कहे रहे बांस बांधे के, बांधी नाय। आज बच्ची हम जाब घरे, तो बताई दे। कहो चा, ई घरवा तोहरे है? हाँ रे बच्ची। कहाँ से बनवाए रहा कुल इतना अच्छा महल? अरे बच्ची, कुछ ही। जौन मेहरारू कुल गहना गुरिया रहा ना, बेच दे। क्यों रे? बाबा, ये कहा थे, चा पीला नंबर एक है, कहाँ से नहीं तू घर दुआर बनवावत है? अरे बच्ची। क्या हो? अरे चा, और ला ऊपर। अरे, अरे बच्ची। अरे, और ला रहा। बाहर, बाहर, बाहर। चले? इधर। तू ज्यादा, तू दूर जावा पे ज्यादा मत पिया ना रे, लुढ़ुक जावा, जाने? सुने, तू कैसे खूब पिए जागा दारू, हाँ? अरे, का है कि दोस्त बेवड़ा निकल गया, उन्हीं संग में बोल रही। अच्छा, बेवड़ा संग पाया? हाँ, ये। अच्छा, हमहू बहुत सही रहे जाना, पढ़ाई लिखाई ठीक ठाक रहे। तो कैसे पिए रहे? अरे, जौन बुढ़वा ना दिखाता है, हमारे चाचा लागे बगलिया जाना, बहुत पिएला बा। दिन भर पियाई खियाई के हमका मछरी मरवावे, पतंग उड़वावे, ये कुल करवावे। अरे बच्ची, कुछ कहे का? कहा तही, तोहे कुछ नहीं कहा तही। हाँ। रिश्तेदार कहा थे, बहुत कड़ी जरूरी बा। तू और ले ले, तू। ना। ले ले। नहीं, चल, तू और पी ले, जाना। अब हम जाते। नहीं, चल, तू जिन जा। जाते बच्ची। अरे, का, कहाँ जात है? अरे, के हवाई पियत है, यही लागत में ककवा यकवा है, अरे, का, कहाँ? कुछ समझ में नहीं आवत है। का हो चलत हो? ए, का हे रिश्तेदार, तू रुका यार। ठीक है। ए, हवाई के, इनका पियत ना आया, ये सब हाँ। सब भाग गया, सब भाग गया। हम अकेले भाग गए, सब। का होता है यार? दारू पिया था? अरे भाई, ये। हाँ, समझ में आ रहा है। पिया था, ले ले दारू, यहाँ कुछ बकरा नवाई ना आवत है तू। अरे। पिएला होत जात है एकदम कका संगे संगे तू। अरे वो दारू ठीक है? नहीं। ठीक है, आज की बात दारू? नहीं। हाँ? तुम्हारी समझ में आवत है? अरे अच्छा? का, तुम्हारी दारू ना है, वही दारू ये भैंसी मूत डाल के पिया ये। भैंसी मूत थोड़ी पिया था, यहाँ सब दारू किंगफिशर, हाँ, ऐसी ताकत होता है, दारू ना है, हाँ। ना है। कुल पी पी, कुल बेच ना होते हमरे हाथे, गोरन कुछ रह गया, हम का सही नहीं है, कुल दारू, तो दारू के पैसा, दारू भी पैसा आ जाता, और कहीं कुछ लिया हुआ भी पैसा ना लिया होता। तो मारत काहे हो? काका हो? दारू के नशा करी। अरे, का बचावा हो? अब काका नहीं, अब काका नहीं। आ, या दारू पी के बौरान है। अरे, रिश्तेदार बचाउबा। हाँ, चल। चला यार, पहले घर तू, हाँ, चला, मारत है रे। चला, उठा नहीं। चला, आवत है। उठे चला, तू पहले घर, तब तुम्हें बताए। चला, आवत है। उठे चला घर, पहले चला। तुम्हें बतावत है ना। चला आवत है। हाँ, पी के एकदम डर हुआ, उठा। कहा कहीं चला आवत है ने। बस, ते चलबे कि नहीं? करे, ते हमके रोरियावत है। हाँ, अरे ये आवे ना होता है। पियला सियला कब कौन तोर इज्जत है? पियला में कोनो इज्जत ना रहे, ते चलबे कि नहीं रे? तो हम चला आवत है ने। चल बे, बुला यार, क्यों तो यार घिसियावत बिलाई चले। हम दारू ना पिए ही, वैसे हम बैठा रहे। हाँ, तू चला कहा था ही? कहा थे उ चचा का आज ना लीलगाय उठा साँड़ खाए ले गया पत्ता गोभी, वह आज का बतावत रहे। हाँ, चचा यार पीता हुआ है कुल। तू है अरे, वो सरियारो का नाम आ जाला का चचा संग। उठा, चला यहाँ का, चला। तो हम चला आवत है ना। चल भाग ना तू। चला आवत है। ये उठा बहुत जल्दी चल।